हेलो, हाँ, मैं कलुआ बोलत हूँ। अरे वा गाड़ी खातिर के काल सबेरे के बात भै रहा है ना, बिटिया देखे का? सुबेरे 8 बजे भेज दीनो गाड़ी भला, याको लेट न कीनो, ध्यान लगाओ। हाँ, हाँ, बिल्कुल देर न हुई, हम तैयार है मिलबे बिल्कुल, याको लेट लपाट का काम नहीं है, हाँ। का है कि दूरी जाए का है ना, तो टाइम ते जाए में ठीक रही, 8 बजे के पहिले पहिले एकदम निकल लें का है। अरे वो बिटिया देखे जाए का है ना, हाँ, तो एके मारे याको देर न हो चाहिए, टाइम ते गाड़ी भेज दीनो भला। और गाड़ी थोड़ा नीक वीक भेज्यो, साफ सुथरी, ऐसे ना भेज दीनो। कहे का मतलब कोनो मौका ना दीनो कहे का को के, हैं, ध्यान रखे अपनी तरफ से, थोड़ा दिमाग लगायो, नहीं तो जनते है मनई राई राई मा निकारत है कमी। अरे जनते है एक दई के बियाह हम मुश्किल पर बिच के ना पावे, एके मारे एक सोचत हन कि कुछ कमी न निकारे पावे, समझते है हवा लड़िकन के का हाल चली रहे हैं आजकल बियाह के। हाँ, हाँ, तो बस यह कहे करा है, ठीक है। और हाँ, याको देर न कीनो, 8 बजे के पहिले पहिले गाड़ी भेज दीनो। हाँ, हाँ, बस ठीक है, हाँ, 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 ठीक है। अल्ले अम्मा, तू अब बैठी आया चुप्पे। तो का करो बताओ, मोखा कौनो तैयारी नहीं करे का, जैसी हो तैसे चल दें का है। अम्मा, थोड़ा नीके सज धज के चलो, ऐसे चल देती है जहाँ जाए ख्वात है, हमा बेइज्जती ना कराओ, जो देखें कह दे अम्मा कई रात ही तो मना करियो बिटियो के विवाह, ध्यान रखियो। लावा का तो धोती होती मोखा जो पहिन लेओ। मामा दीन तो तेन, वह पहिन लीनो। ये बताओ, बस ते ना चल देते, गाड़ी वाड़ी करे का जरूरत रहे, फालतू पैसा फूके का, फालतू पैसा का खर्चा बढ़ावे का? है का इतने रुपया जो खर्चा करे पड़ा? अरे अम्मा, कैस बतात है, बस ते को बिटिया देखे जात है का? मुश्किल ते तो बिटिया देखे का नंबर आवत है, तो हूँ ये मेरे का थी अम्मा। मैं नहीं जानती हूँ, अपने बाबू का समझा दीनस कि बाद में हुंदी रिया है ना, अने मोथे बुरा को ना होई। अम्मा, मोए अम्मा, यह काम तोही करे पइया, थोड़ा समझा दीनस बाबू का कि उन हल्ला न मचावे, नहीं तो बिटिया कही कि बतावा मोरे मनसवा के बेइज्जती हुई रही। अरे सधि जा, सधि जा, पहिले बियाह हुई जाएन दे, भौरी परन दे, बाद के बनस मनसवा मेहरिया। उलरा फिरत है आगे आगे मेहरिया मनसवा बने का। पहिले एक बार ढंग ते उनका देख ही लेन दे, फिर बाद के बनसु मनसवा मेहरिया। कहे अम्मा, का मैं इतना घिना देखात हूँ तोखा? बढ़िया फेशियल वेशियल करा के आवा, देख बाल वाल कटा के बढ़िया एक नंबर के। उड़ाओ बेटा, खूब रुपया उड़ाओ यही मा। खूब पैसा लुटाए परा हवे, अब पता नहीं बिटिया पसंद करी धो ना करी। अरे अम्मा, शुभ शुभ बोल, पहिले बोले परी है। का कमी है तोरे लड़िका मा? नीक तो लागत हो। अब लाला मैं का बताऊं, तू तो मोर लड़िके है, मैं का कहूं अब? ले ले, जब महतारी बाप ये मेर कहत हैं, तो दूसर को कहे ना कहे। अच्छा छोड़ा ये बात, सबेरे तैयारी बनाए एकदम जल्दी जल्दी, देर न कीनो। सबेरे गाड़ी आ जाई तो पहिले तैयार ही जाएस। ये नहीं कि गोबर उठावे चल देस, सानी करे चल देस, कहते तनी ब्यारा तो काम शुरू हो जात है। गोबर उठावत न चल दीनस। अरे बउआ, सानी पानी तो करही का परी जाके, नहीं भैंसिवा फिर शाम के दूध न देई। रहे देखा, दूधे के परी है, तो लड़िका सुखान जा रहा है कि पता नहीं बिटिया पास करी दो ना करी, या चिंता नहीं है, खा दूधे की परी। बेटा, लाला, भैंसिवे ते खर्चा चली रहा है घर का, तुम्हरे तो कोई कमाई है नहीं 1 रुपया के। अब भैंसी के ना देखबे तो केखा देखबे? तो चेहरा देख के थोड़ी रहिबे। करे धरे का कुछ नहीं, टीप प्लास्टर का अलग ते चाहिए तुमका पैसा। तो कहाँ ते आई? अब बियाह करे का उलरा फिरा था, बिटिया का खर्चा तो लागत है। अरे अम्मा, ओखा तो मैं रोज काजू किशमिश खवाइयो। अरे दहिजार, कबहू महतारी को खवा देते काजू किशमिश? काजू किशमिश खवाई ओखा। अरे अम्मा, जब ओखा लइहो तो तोहू का दई देहो, काहे परेशान हो? ना चाहिए मोखा तो काजू किशमिश, वही का खवाए रहे सो। चल ठीक है, मैं जात हूँ सोवे। अब सुबेरे जल्दी उनरे का है, और मोखा तो ऐसा नींद ना आई मारे चिंता के। बाबू का बता दीन सो। जात हूँ भैया रे, सो जाओ, नहीं तो बिटिया के आगे मुँह फरियो बार बार आऊ करके। ऐसा लपर लपर करत है ये दहिजार, पता नहीं बिटिया का कही, का अपना पसंद है कही दे कि हरकतन का देख देख। जात हूँ मऊ सो जाओ, सवेरे ते उनर के गोबर पानी करे के परी, बहुत काम है। अरे ससुर, देर आए हुई गे, सुबेरे पहिले नींद ना आई, फिर आई तो सो गए देर तक। का बताऊं, कपड़ा लत्ता नहीं मिले जल्दी जल्दी में, जैकेटा हमार नहीं मिला। ये को आए ठाड़े, को आए, हैं? अरे ससुरो, मारब एक जूता ना तो अकल ठिकाने आ जाई। को आए? जौन ढक्कन लगाया है ना ऊपर, हटाओ एखा। अरे बाबू, तुम आऊ का? अरे मैं सोचो पता नहीं को आए। हाँ ससुरऊ, तुमका तो समझे उबे न करी को आए। क्या मैं नीक नहीं लगते हो का? अरे बाबू, अरे यार, तुमका को देखे जात है कि बिटिया देखे जात है? अहुन सब मोखा देखिए, तुमका को न देखी, तुम अन्ने बेकार में परेशान न हुआ। बताओ, ये मेरे के बाप हुई है को के? और अम्मा जाने कहाँ गायब है, पता ही नहीं है, का गोबरे डाले में लागी होई। अरे ससुर, चश्मा लगा लगा जीव उबि रहा है मोहा तो। अब ठीक है। जी तैयार ही के आई हैं। ले ले, अम्मा तो हीरोइन बन के आई। का करइया तुम पंचे? अपना अपना के देखइया खूब, हमोखा कोऊ न देखी। काहे, नहीं नीकी लगती है का? को कहा था नहीं नीकी लगती हो? अरे तुम बहुत नीकी लगती है। ले ले, इनके अलगे प्रोग्राम चालू हुइगा। ये एक दूसरे का देखत रहिए। मो बिटिया देखब तो रहिगा। चला अच्छा हटाओ कहती, मेहराना बुढ़ापा। गजबै कीन्हे दोनों जने। अरे ससुरऊ बहुत न बता, चुप्पे रहा, नहीं वहीं एक मरिहो तो जुबान बाहर निकरि आई, तो बिटिया बिटिया देखब परा रही सब। चला आवत ही बुलेरो, बैठा चलें। का कहे? बिलोरो? बुलोरो को कार्य करें का? बस ते न चले कराए? बस ते काहे का, बैलगाड़ी ते चला। चला भइया, चलत हूँ, रस्ते ते फूफा के लेवामे का परी। अब देखा का होत है। ई मो महतारी बाप ये मेर के सजे हैं कि अब का बताऊँ, अपने बियाहे में न सजे हुइहैं ये मेर। जौन हुई दिख जाई, जय बजरंग बली की।